हम ई कहत रहे ना, हाँ। आपन केलवा घरिये कानी के फाड़ देहे। गदेलवा गड़िए कौनो फाड़ देहे। ये क्या बोला था? केलवा घरिये कानी के फाड़ देहे, गदेलवा गड़िए ना। तोहके अँखिए में राखब चाँद तारा जइसन, हम प्यार करब ये नानी, हम प्यार करब ये रानी, फिल्म सैयारा जइसन। का भे करा? मिलत नाई सरवा, कहाँ बा? ए! अरे यार, बुलाऊ सकत है? कहा, दो तीन रात बोलाइ चुके, सुने है कब आई? बुलावत नाई, घंटा है या तो। अच्छा, कहत रहे, अपने गाड़ी से चलता रहे महाराजगंज, दाल लेके बे। महाराजगंज माल लेके बे? रे राजू, सुनात नाई क्या तोहरे? दाल लेके बे, दाल। अरे धीरे से बोला, बहिर ना आई यही। हाँ। चुकरात है ऐसे, नटई फारत है कि दाल लेके बे, का रहरी के दाल, मटरे के? अरहरी के। अच्छा, अच्छा। त रुका रच के जवन बा, देखी कौनो कमवा हमहू आपन निकाल लेई घर से। तो चलत ही दुनो जने लिया के चलब, हाँ, तोहका लिया के चलब। चला, ठीक है। आपन सब्जी ले लेवे जाए वहीं लागे। ठीक बा? हाँ, ठीक है। चला, ठीक है तब। तब हम जाते हैं, ठीक है? हाँ, हाँ, ठीक, तू जा, हम गाड़ी लेके आवत है। जा। चली देखी जने कहाँ गएन। सब्जी उब्जी लिया महाराजगंज भेजवाइए रहे, जाए सब्जी उब्जी लावे। एक तो जल्दी सुनबा ना क्या तन चिल्लाए पड़े हमें। देखात हाँ दुआरा, चली देखी कहीं जाथन कि ना जाथन। चली कहीं देखी, ये सकाने बाहिर हन, जल्दी सुनबा ना क्या तन। कहीं देखी जाथन कि ना जाथन, चिल्लाए पड़े हमें 1 घंटा। हे भगवान, मिल जाता, कहाँ बा? हजारन फोटो मिले कहाँ से? का हो, का मैं अंगुरिया बता? मिलता ही नहीं सर। कहाँ? ए! अरे, ते बुलाए नहीं आ सकत है रे। कब से बुलावत है? का थे, कब अंगुरिया बता हमने? कब से बुलावत है? भाई, चपहार देहू, बेराई गए हम। आ, सुना पहले। हाँ। जा सब्जी लिया महाराजगंज से। अरे, पबजी क्या करबे? पबजी बहुत खराब चीज होत है। पबजी के हाथ है, सब्जी के हाथ है लियावे के। काने खान एकदम बाहिरे, सुनते नाई। हम तो एकदम परेशान हो गए हैं। कहा कुछ सुनिए कुछ। का कहत बाई, कहीं गरियावत नाई न का हमें लागत है। हाँ, तो हाँ गरियावत है। कहत है, जा सब्जी लियावा, खाना बनवा दे। अरे तो धीरे से बोल, बहिर न होई हम। चलात है। बंद करिए, कहा बजारे जाए के बा? हाँ। का ले आवे के बा? सब्जी। सब्जी? और का कहा? या तेरी के, तू ऐसे बोलना है कि महाराजगंज से सब्जी ले आवे के बा? 10 दाँत चिल्ला तो सुनिए, कहा हरामखोर नाही ते, भाई चपहार की जौन बतावत हूँ, हैं? जवन बाटे है, जाई बजारे? हाँ। तो चल ठीक बा, झोला ओला खेत दे दे, जवन बाटे है, लेत आई हम। हैं? तो अच्छा ई बताओ, सब्जी कौन कौन चाहे? आलू ले लिहे। भालू का होए रे? एकदम बाहिर हा का? का कहत है? आलू। अच्छा, आलू, आलू। हाँ, हाँ। मरचा। हाँ। टमाटर ले लिहे। मटर? दस तोरी में से, तू का नहीं क्या हमार नसीब फूट के बाहरे लाए बिया हो गई। टमाटर, टमाटर लेहे आया। अरे तो बहिर ना, यही कनमा फारत हूँ जवन, आराम से बोला। धनिया लेता आया। पनिया, पनिया का करबे रे, ही नलको से ना चला सकत है, महाराजगंज से हम पानी लियाउब। एकदम बहिर है का तू? धनिया कहा था? धनिया? हाँ। अरे तेज बोल ना, धनिया लेता, और का चाहे बोल? और आदि लेता आया। आंधी आवता। कहाँ भागत हा? अरे भाग, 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 जल्दी, आंधी आवता। कहाँ आंधी आवत बा? अरे कहीं तो कहत है। बैठो पहले। कहा था यार, आदि लेता है, भागत हा, आंधी आवत बा। एकदम हाँ? काने बहिर है का तू? का कहत है? आदि लेता आया कहा था, आदि, सब्जी वाला आदि। दा तोरी के आदि? हाँ। अरे तो ऐसे बोल ना। एकदम काने बहिर है, काने के हाँ सुनते ना। बस इतनी सब्जी चाहे ना? मरचवा के लिया है? का? मरचा। खर्चा? पगलो, खर्चा जवन इतना हम खर्चा करत ही, जात ही महाराजगंज बाजारे 100-200 सब्जी लागे, अब तोहू खर्चा चाहे। मरचा। ले आया। मरचा? हाँ। अरे तो सोझे बोलना कि मरचा चाहे। हरामखोर नाही ते पगलवाई दे एकदम जवन बात है। कहा था, हाँ। सोझे बोल, अब काने सुनता ही नहीं है, बस इन्हें जे झोला लेके आओ, ठीक बा? अब जात ही बजारे, संझा होई गई बे, जवन बाटइ है। हम जात ही जवन बे, लइया एक झोला हमें दे, जात ही लेके आउब हम, ठीक बा? का यार भैया, तोहे लखत लखत हमरे एकदम पसीने होई गए। कमीने होई गए। ए, तोरी बहिरे की। ए भाई, कहा तई पसीने होई गए। एकदम बहिर है। का ई कहत बे यार, जवन बाटे समझ ना आवत एकर। का कहत है? पसीने होई तोहे लखत लखत। अरे, तो ऐसे बोलना यार, पसीना होई के भीज गए तू। हाँ। अरे, तो हम कहत है क्या घमों खड़े रह, ठेहुन धरे बीरू। वहीं लखत है कब ऐसे, कहत है अब आवत ही। तो चलत ही अब जल्दिया जी। हाँ। हम ही कहत रहे ना, हाँ। आपन केलवा घर की कानी के फाड़ दे। गदेलवा गड़िए कौनो फाड़ देहन। तो क्या बोला था? केलवा घरिये कानी के फाड़ देहेस, गदेलवा गड़िए नाई। अरे तेस बताओ ना, आपन केलवा घरिये कौनो फाड़ देहन? हाँ। त तेरी की, अवान सरवा जवन बाटे कौने की निगाह लगी, ओके जवन देखे ना कमन रहा। पता न के रहा। हम ही कहे कि काहे ना ये आपन सीसीटीवी कैमरवा चेक कर तू, हम ओकर सारे गड़िये फाड़ दे। हाँ, हाँ, आपन का सीसीटीवी कैमरा चेक करा। हैं? जे घरिया फारे होए, हम ओकर गड़िया फाड़ देब जवन। ओकर गड़िया फाड़े जाबे, कहीं तोहरे गड़िया फाड़ दे। कुछ कहत है का हमें? नाही, हम तोहे कुछ नाही कहत है। अच्छा। हम तो कहत है चेक करा सीसीटीवी कैमरवा, देखा के है। हाँ, सही है। उ चेक करा, उही मिले जवन बने, उही चोर पकड़ाए के है। पता न कवन आई फाड़ ले है। हाँ, वही चीज ये बाना कि जवन बिने चेक के पता ना लागे, अब पता चल जाए, तब देखा का करी थे हम। इस कर ना, हाँ। जे झोला ओला जल्दी से लियाओ, डिग्गी धर जवन बाटे जाई। जे, चलो जे ठीक, फटाफट ले आओ। हाँ, जे लियाओ। काने बहे थे, समझे करते। चलिए, हम जवन बाटे है, व्यवस्था करी जाई, नहीं तो वह जवन बाटे, वह दिन ढल जाए, जवन पर साँझ हो जाए। अब आओ, चला। चला। का करत हो बहिनी? मोबाइल देखत रहे हो। का थई? चले। हाँ। कहे ही अपने बहिरू के सब्जी लियावे के। तब का कही? टमाटर कह दिया, मिर्चा, आदि, धनिया। हाँ, चली कह दे, ये कहे है, चली पठाई जाए। हाँ, कह दे, जानू, कह दे। हाँ। ये कुछ सब्जी मंगाई लो और का मंगाऊ? हाँ, चल ठीक, हाँ। मंगाओ। करे, तो ये जौन बाटे, ये गप्पा हाँकत है, तो उसे मांगे झोला ओला लिया, कि वह साँझ हो जाए, तई जाबे बजारे। आलू लेगा? भालू? आलू। भालू का करबो? बहिरू आलू। अरे, तू ऐसे बोला ना, आलू चाही। और का? अरे, ऐसे बोला ना, आलू चाहे। हे बहिनी, हमरे बस के नाई है ना, तू अपन जा झेला। का कहा तो काने से ना सुनतन बहिनी, बहिर है ना। हमार किस्मत फूटी रही, कान के से के साथ बियाह होई गए। हाँ, झेला है। नहीं गरियावत नाई, हमें क्या लागत है? कुछ कहत हो का? नाई, कुछ कहत नाई है। हाँ। जाबा सब्जिया आने। कहाँ? महाराजगंज सब्जिया आने जाबा। हाँ, सब्जिया ना? हाँ। हाँ, जात है यही। हाँ, तो जा। तो चला ठीक बाटे, झोलो ओलो लिया दे। झोला हम दाए है डिग्गिया में, हाँ। पैसे देई। अरे भैंसा का करब रे हम? बाहर के बाहरे रह गया तू। जा जल्दी सब्जी लेके आवा तू। हे भैया, हे ठंडा ले दादा। अरे अंडा का करबू तू? अंडा नाहीं बहरू, ठंडा। अरे तो धीरे से बोला, बहिर ना यही हम। बहिर आ तबे ना सुनत है। अंडा, अंडा जवन बाटे है, देखत हईन जवन बाटे है, गर्मी इतना पड़त है, अंडा खात हईन। जल्दी जा लेके आवा, रात होत बे। झोला डारे है ना? हाँ। हाँ तो चल ठीक बा, हम जात ही। लेके आओ। बाहर के बाहरे रह गया, सुनते ना, दस ना चिल्लाई पड़त है इनका। ए बे हे। हाँ। आओ चल जल्दी से, नहीं तो वहाँ साँझ हो जाए। आवत ही। आओ जल्दी आओ, जल्दी आओ। चला। चलो, उहे कहत ही गड़िया। हाँ, दा चलावत ही। चला लिए थे? हाँ। नहीं, हम एक दो देखे नहीं ते बैठ हो। अच्छा, चला। हम चलावत ही। हाँ, चल। चली? हाँ, चला। बैठ ले। हाँ। अरे, कस पिछवा लटका है, बेले से जवन बाटा ही है। चला, चला, हम बैठे हैं। चली? हाँ। हाँ, चल, ठीक बा। अबे भाई, चबिया ना है रे। उतर तो, उतर, उतर, उतर। हाँ। बहिरे आधा घंटा से चाबी आने की, अब देखा कब तक लौटत है। इतना देर से खड़े खड़े इंतजार करते ही। ए बे, पाई ही। हाँ, हाँ, चला, हाँ, चला। पाई ही, चल। चला, चला। हाँ, चल। चली बे? चला। चल, चल, उबे का? हाँ, चला। हम तोका चलावत नाहीं देखे ही। चला लेइत है। अबहीं ढंगलाई देबे तब। ले, जौन बात है। नहीं, हम चलावत ही, तू बैठ। चला, ठीक है। हाँ, चल। चला। चली? हाँ। रुक यार, चालू होई दे गड़िया पहिले। चली? हाँ, चला। पकड़ के बैठे रहे। हाँ, बैठे रहे। हाँ।